बनौतिउ, मन खुश होइ जाए वनका। हाँ, सुनावत है चाची। हे बड़की जिज्जी, दुल्हवा तो बड़ा नगद लागत है, कि नाय? आ जिज्जी के बहिनियो तो वैसे बा, और दुल्हवा से नौ थोरो बा, 12 हुए दुल्हवा से 12, कि नाय बड़की जिज्जी? हाँ बहिनी, बात है ये। तब्बे तो हमार चाचा इतना बढ़िया लड़िका हेरे हैं। लड़िका हेरे हैं, कौनो कोर कसर नाय करते चाचा हमरे। हमरे सबके बियाह में नहीं हेर हेर के हेरे हैं बहिनी। हाँ बड़की जिज्जी, तबे तो बड़े जने इतना नीक हइये हैं। ललका जिज्जी, होत रही कहाँ का बात पहुँच जाती कहाँ। अच्छा कहो बड़की जिज्जी, जब तोहरे बाबू नाय हेरे रहे बियाह तोहरे सबके, तो काहे चाचा हेरे रहे हैं? अब बहिनी जनबे करा तू, बाबू हमरे पूरी जिंदगी बहिनी परदेस में महा रहे हैं, तो उथुआ में रहे, काव कहा थे, अरे मिलिट्री में रहे बहिनी बाबू हमरे। तो एक आध दो महीना छुट्टी आवे तो का बहिनी हम बियाह गवन हेरे लागे, आवे अपन खेत बाड़ी घर दुआर लड़िका बच्चा में भिराई जाए, तो बियाह गवन हेरे के फुर्सत ये न मिले। तो बहिनी नहीं चाचा घरे रहत रहे हैं, सब बहिनिन के बहिनी नहीं बियाह उआह हेर के, अब जब तय फटाक होई जाए तब वही लागे हमरे बाबू का चिट्ठी लिख के भेजे। तब बहिनी बाबू हमरे आवे, तिलक उलक चढ़ जाए, तब वही लागे फिर बियाहे में आवे। भैया जिज्जी, चला ठीक है, अपन बतही कहियो दूसरे दिन कीन जाए। चला देखा दुल्हवा बैठा है खिचड़ी खाए, बढ़िया बढ़िया गौनई सुनावा। दुल्हवा तो लागत है कि सियान बा कौनो चीज खातिर बड़की जिज्जी। हाँ बड़की जिज्जी सही कहत है, जौ कहा एक्कौ कवर दुल्हवा टुप्प बोरे हुए। देखत है बहिनी हमहू, थुथुन से मुँह ओरमाए बैठा है। ई ना कि हाली हाली खाए के बहिनी बारात लइके दुल्हन उल्हन लइके जाए अपने घरे दुआरे। अब पता ना कौने चीज के थोरी भय बयन का। हमका तो लागत है जिज्जी, बरतियन का मन है कि बढ़िया बढ़िया गारी वारी सुनी ले, तब वही लागे मन खुश होइ जाए इनके सबके। हाँ बहिनी, जब उहे मन बा तो चला उहे कई दीन जाए, का करे का है। बड़की जिज्जी चला शुरू करा। मेरी गारी सुनो सरकार, रसिया राम लला। मेरी गारी सुनो सरकार, रसिया राम लला। सुन लिया अवधिया में सरजू बहतु है, सुन लिया अवधिया में सरजू बहतु है, सुन लिया अवधिया में सरजू बहतु है। अरे हमरे जनकपुर में कमला की धार, रसिया राम लला। अरे हमरे जनकपुर में कमला की धार, रसिया राम लला। अरे सुन रे लड़िकवा, जल्दी से खाए ना तोहने, जाने हमें भी बढ़िया बढ़िया गारी वारी सुन लिया, वही लागे फिर खाई जाए। हाँ, इतना हकतई ना है ना कौनो, अपने घर ही जाए काहे दुल्हन लइके। बढ़िया बढ़िया पहले गारी वारी सुन लिया जैसा वही। बियाह के गारी बहुत नीक नीक रहत है। ए बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, हो देखा उ मनवा पता ना काव कहत बा दुल्हवा के कानवा में। लागत है कि कहत है कि खाया ना अबहीं। हाँ बड़की जिज्जी, हमका लागत है कुछ सिखवत पढ़वत है। हो सकत है दुल्हवा के मना कहत रहा हुए खाए का। आई देखा भड़कावत है हमका लागत है बड़की जिज्जी। भड़कावत है, भड़कावे द्या। अपने सामने झोरी झोरी गारी गाई जाए। हाँ, अब जवन जवन गारी गाई दे कि काने केवा इनके गिर जाए, अपने आपे खाई लेंगे। दुल्हन का आदत होत है, ठन गन करे के बहिनी दुआरे। उनका दई लई जा, मुला उनके पेट नाय भरे और का पावे का उठा लई जाए। अब बहिनी घरा दुआरवा लिखी दा, वो बहिनी लइके चला जाएंगे, इतना दलिद्र होत है। तब और का बड़की जिज्जी फुरे कहती है, इनके सबके पेट नाय भरे आवत, चाहे जितना सामान दई डारा इनके सबका। बतावा ले, मने अपन बिटिया पैदा कई के, पाल के, पोस के, पढ़ाई के, लिखाई के, सामान जयान सामान कई के, से दानो दहेज दई दिया था मान के, जौने कौनो चीज के बहिनी कमी न रहे। मुला तब्बो देखा, पेट नाय भरते दुल्हन के। उनका बड़की जिज्जी कुछ ना कुछ थोड़ी लाग रहा था इनके सबका, चाहे जाहो सामान दई दे। मुला इनके सबका दलिद्र आत्मा होई गया है। काव पावे काव मांगे लिए। अरे तो बहिनी, अब जानती हूँ ना हमरे चाचा का, वो जान ला कि नून चाट का पानी पिए वाला हुए, नून चाट के। हाँ, तो इनका भर भदूर के अब्बे लदाए जइहें, लइके जइहें चट चट चट। हाँ, नाही तो ई ना जवन दई दे तो खुश रहे। और का चाहे, इतनी सुंदर दुल्हन पाई गए। अब बहिनी जवन आपन मनई दिया था, इरिज फिरिज कूलर सूलर, ओका कुल का पाई गए, और का लेवैया है। ओए, हमसे का लिए देखा है बड़की जिज्जी, चल अपने सभी गारी सुनावा जाए बढ़िया बढ़िया। हाँ। अरे सुनावा मोटका बहिनी, सुनावा बढ़िया बढ़िया गारी। गारी ना बंद करा बिटिया लोग तोहरे सबही। देखत हियो, कैसे कुल बैठा है थरिया लिहे। हमका लागत है चाची अन्ने कुल गारी सुने के मारा बैठा है। गारी तो सुने के मारा बैठे है, मुला तोहरे सबके गारी में दम मनाए लागत है। टट्ठो लायक गारी गावत ना हो तोहरे सबही। अरे बढ़िया बढ़िया गारी गावा तोहरे सबही, मन खुश होइ जाए जौने सुन के। अबहिन के मनई हुए, दुल्हवा के लगा बैठाया है। और लागत है गारी का बहुत शौकीन है, देखत हियो कस कहत है, गाओ जा बिटिया लोग बढ़िया बढ़िया। अरे तो हमरे सबही गाय देबे, मुला ई बतावा कि दुल्हा का का लागत है भाई? अरे हम दुल्हा के फुफ्फा लागी, फुफ्फा। ए बड़की जीजी, फुफ्फा तो बड़ा शौकीन लागत है बहिनी। आओ, चला बढ़िया बढ़िया गाई सुनाई फुफ्फा का। घुघरूदार, घुघरूदार पायल गढ़ी दे सोनार घुघरूदार। घुघरूदार, घुघरूदार पायल गढ़ी दे सोनार घुघरूदार। अरे से पायल पहिरई फुफ्फा के बहिनी, अरवट बाजई, करवट बाजई आधी रात। सेजरिया बाजे लड़िका लेत पियावत बाजे घुंघरूदार, घुंघरूदार पायल गढ़ दे सोनार घुंघरूदार। अरे से पायल पहिनई फुफ्फा के माई, अरे अगले बाजई बगले बाजई। अरे आधी रात सेजरिया बाजे, लड़िका लेत पियावत बाजे घुंघरूदार, घुंघरूदार पायल गढ़ी दे सोनार घुंघरूदार। अरे अब तोहरे सबही सिधाई के नाजायज फायदा उठावे लागू। हम बताई दिया ना फुफ्फा है, तब मतलब हमहिन का कुल गरियउबू, औरो बराती हैं, उन्हों से उनका गरियाई द्या। अरे फुफ्फा का सबसे बड़ा पद होत है बियाहे मा है, तो फुफ्फा सबसे पहिले गरियावा जात है। गरियावा तो सभे जइहें, मुला फुफ्फा सबसे ढेर गरियावा जइहें भाई। अगर चाहत रहा कि फुफ्फा ना गरियाई जाए, तो जौन है कह दे दुल्हा से कि हाली हाली खाई ले सबही। हाँ, तो गारी वारी खत बंद होइ जाए, आपन दुल्हन उल्हन विदा कराए के जाए सबही। अरे भाई, अब दुल्हा का मन हुए रिसियान को, हाँ ना है कथुओ खातिर, बियाह तो जिंदगी में एक्के बार होत है, रोज रोज थोड़ा होत है। तो आपन आवे समधिन उमधिन पूछे काव चाही, और क्यों दिखाते ना है तोहरे मालिक मुख्तियार, और तोहरे सबही बहिन बिटिया लागत है, काव तोहरे सबसे कही हम। दुल्हा रिसियात है तो मनई पूछत है यहाँ से, तो भैया काहे रिसियान है, काव लेबा, काव चाही, कौन चीज के थोरी भया है, तो वही लागे आपन बात आपन कैसो कैसो हल निकरत है। पहले गरिया तो सुनेला, तो वही लागे अब्बे हल निकरे कुल चीज के। अरे ऊ पायल पहिनई फुफ्फा के बुआ, कूटत बाजे, पीसत बाजे। अरे सरसों के तेल पेरावत बाजे, फुफ्फा के तेल लगावत बाजे। ओ घुघरूदार, घुघरूदार पायल गढ़ी दे सोनार घुघरूदार। ओ दुल्हा काहे रोवत है, आपन बहिनी हेरत है, तोहर बहिनी हेरानी अहिरनवा में। ओ दुल्हा काहे रोवत है, आपन बुआ खोजत है, तोहर बुआ हेरानी अहिरनवा में। ओ दुल्हा काहे रोवत है, आपन बुआ खोजत है, तोहर बुआ हेरानी अहिरनवा में। ओए तो वहिरा लइके सोए खलिहनवा में। ओए तो वहिरा लइके सोए खलिहनवा में। माने के परे के बात जिज्जी, देखत हियो दुल्हवा के, नीचे त जैसे लागत है मूड़ी गाड़ दिहे बा, ऊपर न होए, ऊपर नाई करत बा तंचौ है। पर कुल ऊपर करिए, ऊपर करत हुए करे, और ना तो चुपाई मार के जाए, के मनवनिया करे, उनके गोड़धरिया करे ना जाए बहिनी, जितना गोड़धरिया करे के रहा करवाई ले हैं। एके जितने गोड़धरिया करा ना, वो उतने चंगे चढ़त है, आज चंगे चढ़ा है, चढ़ ले, आज उनहु के दिन है भाई। बोला हमरे चाचा से अठी लही अठी बनाए पावे वाला है, जौन पावे के रहा पाई गए एकदम। ये एक बात समझ में ना आवत है, का चाही आखिर, का कथुआ ताई रिसियान है दुल्हवा? नहीं पता नहीं कथुआ ताई रिसियान है, के जाए पूछे आज है। हम जौन उनके बहिनी मांग रही है, कुल हमरे चाचा दे हैं, और जान ला कि चाचा हमरे तू देखी देखी बहिनी खाई लेत रहे हैं, मुला एक चम्मच घिउ कहियो जिंदगी में अपने खाए ना है, वे इतना कंजूस मनई है। और इनका कैसे कैसे करेजा काट के दिए होइहैं बहिनी, दान दहेज क्यों ना भगवाने जानत होइहैं। हाँ जिज्जी, तहार चाचा इतना कंजूस है। तब और का बहिनी, बड़की जिज्जी तो पहिले ही बताओ थे उनके चाचा और चाची कितना कंजूस है ये सब। जान ला कि उनका सबका पूरी सब्जी खवाई देत है बहिनी, और ना तो पनिये पिया के विदा कर देते उनके चाचा चला हुआ था तो। अरे दुल्हे के बहिनी छिनार भतार खोजे गलियन में। अरे फुफ्फा के बहिनी छिनार भतार खोजे गलियन में। अरे फुफ्फा के बहिनी छिनार भतार खोजे गलियन में। खिचड़ी, खाला खाला ए दुल्हा रखले खिचड़ी। बहुत गारी सुनि लिहन, और जान ला कि काने के किरवा अब निकल के घूमे लागे। अब जाई देखी जीजा कहाँ है, बलाइ के लेके आई अपने बेटवा के समझावे, हमरे समझाए तो माने वाला नाहीं ने। हे जीजी, हे जीजी, देखा फुफ्फा भागत है, पता ना कहाँ जात है ये तो। अरे का उठी भागा और लई लेता, कूटई देता, पछुआरई देता, अपने बहिनी के मुँह में मारई देता। अरे का उठी भागा और लई लेता, कूटई देता, पछुआरई देता, अपने बुआ के मुँह में भारई देता। अरे हे जीजी हे, लागत है लड़िकवा का बपवा इहे हुए का? हाँ बहिनी, लागत तो है, समधिया नहीं हुए। आ हुई अपने बेटवा के सिखवाए पढ़ाए कुछ। अच्छा बा, अपने बेटवा के सिखाए पढ़ाए के लई जाए, बारात विदा कराए बहिनी। ए सारे, अब काहे मुँह ओरमाए बैठा है? आए, भेड़ियस। पता ना हाली हाली, खा ले चला विदा उदा कराई दुलहिन। हमका हेलीकॉप्टर चाही, बिना हेलीकॉप्टर के हम खिचड़ी ना खाब बाबू, बताइ देत ही हम। का कहा था सरऊ, हेलीकॉप्टर लिया बा? अरे बड़की जीजी, ये तो हेलीकॉप्टर मांगत है, कहाँ ठाड़ करिए हेलीकॉप्टर? उड़ वहू आवत है कि हेलीकॉप्टर में लेके जइहैं। अरे ठऊ दहिजरू का पुतऊ हेलीकॉप्टर लइहैं। साइकिल तो मिलबे न करे टुटहिया का, हेलीकॉप्टर धके दिए। अप्पा का घर दुआर हेलीकॉप्टर लइ जइहैं। अरे सारे ना, 2 घंटा मार भी सुधर जाबा तू। बताइ देत हई, चुप्पे चाप मार के हाली हाली लीला। अरे बड़की जीजी, दुल्हवा तो रोवइ लाग। आई रे दैया, कतनी भारी बेइज्जती होए अब गाँव जवार मा है बतावा। अब और का बहिनी, अब भारी बेइज्जती होए कि थुआ रखा है। आ जान ला कि पूरा जवार बहिनी जुटा रहा था खिचड़ी खात की दुल्हा के। और जान ला कितना भारी बेइज्जती कराए दे आज हमरे दुआरे कि का बताउबे करी हमरे का। तो बड़की जीजी बहुत भारी बेइज्जती भाई दुल्हा कराइस। बतावा, अब मान ला रिसियान रहा, रिसियाने रहा, ना खाते चला जाते उठ के। मुला अब तुमका रोवे का कवन काम रहा? अब बतावा, वीडियो वाले कैमरवा में आई जाए कि जौन है रोवत है दुल्हवा। देखत हियो कैसे बदर बदर आँख चुअता है। अब बहिनी लागत अब कटिन गए, अब का होबे करे, बहुत भारी बेइज्जती कराई दहिजरा के पुतवा। चलो बहिनी, अब एक साथे वीडियो खतम करत हई। और हमरे गाँव में ऐसे भय रहा बहिनी, तब वैसे हम बनाए है, दुल्हा आए रहा तो ओकर बाप डांटिस खिचड़ी खात की, तब रोवे लागे है बदर बदर। तो हम कहे ला बहिनी बनाई देई। अगर आप सबका हमार वीडियो पसंद आए तो प्लीज हमारे चैनल का लाइक, सब्सक्राइब और शेयर करें बहिनी, आगे बढ़ावे की कोशिश करें। आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद। ससुरऊ नहीं के साइकिल चलावे के बूते ना लइहैं हेलीकॉप्टर, हवाई जहाज लइहैं। और अब सारे 2 घंटा पे यहीं गिरवा झौरी आई के। हाँ, तोरे बोलाऊ का ढंग ना बा बकलोल दुल्हे, ओ तोरे रोवायु का ढंग ना बा बकलोल दुल्हे। तो नहीं के नाक कटावत है, बेइज्जती करावत है हमार। वह कुल मेहरारू देखा मजा लेती है बैठी के।